अरे मोरी मैया रे, एतनी संझा होइ गए। चली अब गोरुन का चारा पानी कइ दी। अम्मा, ए अम्मा। का हुए? का बनाई अम्मा? सब्जी वब्जी कुछ हइये नाई ना। दाल उहै धरी बा तीन चिभ केराई के। कहा उहै दाली धई दी, चुरी जाए। हाँ तो धई दे, चुरी जाए, दलिये बनी जाए आज। हाँ, धई तो दिया दलिया चुरै क ताईं, लेकिन छौंकै क ताईं जीरा उरा कुछ बाय नाई, न लहसुन बाय, न जीरा बाय। लावा 10 रुपया दइ दिया तो हम दुकनिया पर से जीरा लै आई, बनाइ दई दलिया। तईं ना हरदम पैसा ही खर्चा करावे के सोचती रहत है। अरे जब मांग के काम चलि जात है तो कवन जरूरी बा पैसा खर्चा करे के? तईं जा, दाल धर चुरे, हम जात है कहूँ से जुगाड़ लगाए के लइके आउब थोड़ी के जीरा और थोड़ी के लहसुन। थई लहसुन ना मिले तो जीरा मिल जाए थोर थार, तो वहू से काम निकरि जाए। अपन पैसा खर्च नाय करा जात थोरी थोरी कामे के ताईं, पैसा बचावा जात है। अरे अम्मा, तू घरे घरे मांगी मांगी रोजे काम चलावत हू, यही के मारे टोला मोहल्ला के सब मनई इहै कहत है कि मंगनी हुए। कवन दहिजरा पूत कहत रहा? बतावा का हम बताई? कवन रहा तोहसे कहत रहा कि हम मंगनी होई? हैं? बता तो हम बताई वकै जाए के। अरे अम्मा, अब केका बताई, सबही तो कहत है। हाँ, अब यनही सबके हियाँ मांगे से हमार घर चलत बाय। आ थोड़ा बहुत कुछ मांग लिहन, कहियो कहियो तो ओका मंगनी थोड़ा कहत हिन। मंगनी कहत हिन भाई, थोर बहुत केहू हियाँ से कुछ मांग लिहन तो का उनका घटि जात है का? मंगनी बड़ी है कहे। अरे तो माई, हम कही कवन जरूरत बा केहू घरे मांग के लइके आवे का? दइ दिया 10 रुपया, हम खरीदि लाई दुकानी पर से। तईं बहुत खर्चही है, हरदम पैसे खर्चा करे के सोचत ही। फालतू पैसा खर्चा करावती रहत हू हरदम। हैं, अब कमाई के लइके आवे के परे तो पता चले। लावा, दइ दिया 10 रुपया, 10 रुपया दइ दिया, जाए ले आवे महारानी 10 रुपया के जीरा। ठीक बा, तू जा मांगा, तोहार मांगे वाली आदत बा ना, छूटे ना, जा तू मांग के लइके आवा, न देबू तो। बहुत तईं बोलाई लागे। जा चुप्पन दाल धर चुरे, हम आवत हई लइके। दाल चढ़ाए दे चुरे, हम लइके आवत हई झटपट मांग के। अरे माई का आदत ही ना सुधरे, एकै आदत परि ग बा घरे घरे मांगे का। कहत हई पैसा दइ दिया ले आई, लेकिन ना, जब ले जइहे ना चार जनी हियाँ चार दुआरी हाथ फैलावे, तब ले इनके ना सुकून बा। टोला भर के का, पूरे गाँव का मनई इनका जानत है। हाँ, सब कहिहैं मंगना हुए, मंगना हुए। मने गुस्सा ही लागत और कुछ ना है। हमका साबुन लियाई दा हमाम पिया, केतना लागे दाम पिया नाय। ओ हमका साबुन लियाई दा हमाम पिया, केतना लागे दाम पिया नाय। जब साबुन ना लियइबा हम खाना ना बनउबै। हो जब साबुन ना लियइबा हम खाना ना बनउबै। हो तोहरे भोजन पै करबै हड़ताल पिया, केतना लागे दाम पिया नाय। हो तोहरे भोजन पै करबै हड़ताल पिया, केतना लागे दाम पिया नाय। हमका साबुन लियाई दा हमाम पिया, केतना लागे दाम पिया नाय। पतोहिया, ए पतोहिया। का बा अम्मा? अरे पतोहिया, एक ठो चक्कू दइ दे, चाहे हंसिया दइ दे, आ थरिया एक ठो लाया, ला दइ दे, सब्जिया काटि दी, बैठी है। तू आटा वाटा साना, लावा, हम सब्जी काट के दइ दिया थई। जल्दी बनावा फटाफट, नहीं लड़िकन के नाश्ता पानी के ताईं देर होइ जाए। बिना टिफिन के लड़िके वैसे चला जात है, तो दिन भर भूखा ही रहत है। हाँ बहिनी, भूखे पेट पढ़ाई वढ़ाई नाई होत। काहे कहा बा, भूखे भजन न होए गोपाला। बहिनी, जब आत्मा संतुष्ट रहत है, भूख पियास नाई लाग रहत, तब दिमागवा काम करत है। ले आ, दे दे हंसियावा, चाहे चक्कुया ले आ, दे काट दी सब्जिया हम। हाँ, रह जाए अम्मा, लइके आवत है। अरे केउ बा हो घरा मा? अरे मोरी माई रे, लागत बा चटकिलिए हुए, जरूर कुछ न कुछ मंगाई नहीं आवत हुए। ए बहिनी, जब कुछ मांगे के रहत है तबही चटकिलिया आवत है, और कुछ मंगाई नहीं आवत हुए। दुलहिन, ए दुलहिन, जल्दी आवा, और आए के सब्जिया उठाए ले जा। ना आवत बा चटकिलिया, अब्बा चट्टई मांगे। ई मंगनी बा बहिनी, अब्बा तुरंतई मांगई लागे। आ एतनी महंगी सब्जी बा बहिनी, हम बांटब सबका का? आ जल्दी उठाई लई जा। आ रह जा, अम्मा आवत है। अरे जीजी, यही दुआरिये लाए बैठी है, कई आखर गोहराए न, कब दाई बोलबउ नाई किहियो। अरे चटकीला बहिनी। कहो जिज्जी, हम ई कहत हई, कब से हम गोहरावत रहन, के बोले नाई एक्कौ दाई। हम जानी कहूँ चली वली गए हयो। अच्छा, बोलाई हूँ का बहिनी? सुने ना होबे बहिनी, सुने होई त काहे ना बोलित। चला बहिनी, जब आइन गए हो तो बैठा। देखा छछुनरी, कब से हम गोहरावत हई, लेकिन आई ना। कहा ना कि सब्जी उठाए ले जा। आ चटकिलियो भतार काटी आए के पहुँच गए तुरंत। अरे जिज्जी, लागत बा सब्जी उब्जी काटे जाती रही का? हाँ चटकीला बहिनी, सब्जी उब्जी काटे जाती रहनी है। यह देखा, ये आई गई, मंगइन आई हुई है कुछ। अरे रमवा हो, कुल सब्जिये इन्हीं का गवा धरी बा, ऐसा ना होए सब्जिये मांगे लागे। अम्मा, ए अम्मा, रहा दिया तू सब्जिया काटे का, हम ले जाते हैं भीतरिया काट लेबै। काहे उठाए ले जाबू दुलहिन? यही बैठी, यहाँ बैठे बैठे काट देई है, यही हमहू बैठी है। त चटकीला बहिनी, खाना वाना तू बनाई लिहू का? नाही जिज्जी, अबहीं कहाँ बनाई लिहन। हरी सब्जी मंगाए रहन हमहू, लेकिन खतम होई गए। ये हमार कहती बे कि अम्मा उहे आलू बा और कुछ नाई ना। हम कहे न रोज उहे आलू, उहे आलू, नीक नाई लागत। गर्मी में रोजे आलूये नाई नीक लागत जिज्जी, एक मारा सब्जी नाई बनवायन। कौनो हरियर सब्जी रहत है जिज्जी, तब बात ये अलग रहत है, तब बनावे खाए में नीक लागत है। त तोहरे हियाँ देखा बा हरियर सब्जी। हाँ? बिटियावा से कहन कि बहिनी दाल वाली धई दिया, फिर चुरे, जब सब्जी नाई ना तब। तब कहत बिया कि माई जीरा नाई ना। अब देखा हमार बुद्धि जिज्जी, बजारे ले गई रहन है, लेकिन भुलाई गए जीरवा खरीदे का। सब सामान खरीदन जिज्जी, कुल सामान लिहन, एक झोरा भर के सामान खरीदन, लेकिन लहसुनो भुलाए गएन और जीरो भुलाए गएन। भुलनी है जिज्जी, यही के मारा एक महीना के सामान हम इकट्ठे खरीद के लाके धई दी थी घर में, जौने घटे बढ़े ना। लेकिन का जानी कैसे भुलाई गएन। हम सोचेन जिज्जी झोरवा में भर के धरे है, आ जब घरे आए के देखेन त न लहसुन रहा न जीरा रहा। जानिउ जिज्जी, कौनो सामान हम खरीदी थी त डबलियाइन के खरीदी थी, जौने घटे बढ़े घर में रहे, केहू दुआरी मांगे ना जाए के पड़े। हाँ, जैसे अब घट बढ़ जाए त केहू दुआरी मांगे जाए त रोज रोज मांगे जाए, नीक नाई लागत जिज्जी। अच्छा, त काकी तुहू बजरिया सामान मंगवावत हू का? आ दुलहिन, बाजार से न मंगाउब त और कहाँ से मंगाउब हो? ए हाँ, हम एकरे मारे कहत हई कि खरीदे कवन जरूरत बा, तोहार त वैसे मांगी मांगी काम चल जाती होए। क्या नाही दुलहिन, कहाँ के एतना रईस भवा, बड़ा दाता दानी भवा, दई दे रोज रोज। उ त हम भुलाई गए रहन जीरवा खरीदे का, तब चली आयन मांगे। वो बिटिया दलिया चुरवत बिया ना, त हम कहन चली देखी जिज्जी खिया, चाहे जीरा हुआ चाहे लहसुन कुछ मिली जात त तिनची दलिया छौंका भर का होई जात। बिना छौंके वौंके दलिया नीका नाई लागत जिज्जी। अरे हे अम्मा, पंडोही के दुआरिया कहीं के जात बा? केकर मेहरारू हुए? केहू खिया दुलहिन आई बा का? कहाँ बहिनी? आई कहाँ के जात बा दुलहिन? हमका त केहू नाई देखान। अरे चटकीला काकी, वैसे केहू जात रहा लाल लाल साड़ी पहिर के, त उहे हम कहन केकर मेहरारू जात बा। अरे जिज्जी, तोहरे पतोहिया कुछ ज्यादा ही देखाई लाग। सही कहत हऊ चाची, हमका धोखा होई गवा। केहू जात ना रहे, हमें वैसे लाग केहू जात बा। हाँ त जिज्जी, हम ई कहत रहन ना कि उहे दलिया छौंकत ताई मिल जाए का थोड़ा थोड़ा जीरा चाहे लहसुन। अब की बजरिया के लाउब त हम दई देब तोहार जिज्जी, ई ना सोचू कि देबे न करब। आज तकले जौन चीज लई गए हो लौटा के देहे हो दोबारा कि दिए न देबू? का कही दुलहिन? अरे चाची, हम ई कहत हई ना कि नाई, न लहसुनवा बा, न जीरवा बा, नाई दई न देती अम्मा। अरे बहिनी, यही धरे है वो गवाए। आय, कहाँ गा? यही तो धरा रहा है अबही, यही ठैया तो धरा रहा लहसुनवा। अरे नाही काकी, तोहरे बहम होई गवा, लहसुन रहबा नाई किहिस हियाँ। एक महीना होई गा हमरे खिया लहसुन आई नाई ना काकी, बहुत महंग होई गवा लहसुन ना, बहुत महंगाई गवा बा। अरे नाही बहिनी, हम देखे ना बहिनी, यही धरा रहा लहसुनवा, ये जुट्ठा पूरा रहा, जुट्ठा में बांधा रहा। नाही चाची, तोहार अखिए कमजोर होई गवा। एक काम करा, चश्मा बनवाई लिया, तुहे धोखा हुआ बा काकी, लहसुन नाई रहा हिया। हाँ चटकीला बहिनी, नजरिया तोहार कमजोर होई जाती बा, यही मारे तुहे समझ में ना आए हुए। हाँ काकी, नजरिया पूरा तोहार कमजोर होई गवा, तबे तुहे भुइये उहे देखाई परी हुए लहसुन खान। कहो अम्मा, रहा हिया लहसुन? तू ही बतावा अम्मा, रहा हिया लहसुन? नाही बहिनी, लहसुन रहबे नाई किहिस हिया। हाँ, उहे तो कहत है, लहसुन रहबे नाई किहिस हिया। और जीरा, जीरा तो हमरे घरे 2 महीना से ना आए बा काकी, और हम तुमसे काव कही। जीरवा बहुत महंगा होई गा बा। हाँ, लहसुनो बहुत महंग बा, जीरवा बहुत महंग बा काकी। जानत हउ काकी, एक तो इतनी महंगाई होई गे बा कि बाजार करे के मनई नाय कहत। खाली है हरियर की सब्जी मंगाई लिया बा बस। इतनी छछंदी पतोह बा बहिनी, हम देखे न बहिनी यही सामने लहसुन धरा रहा, लेकिन ऐसा बात पलटिन सासु पतोह। हमका लागत बा बहिनी, ई हाथ पाछे कइके खड़ी बा, वही हाथे में लुकवाए बा लहसुन। ई दे ना आज हमका लहसुन, हम समझ ही गयन। उहे जब हम पाछे मुड़ के देखे लागेन कौन मेहरारू जात बा, वतन में बहिनी चट्टे पट लुकवाई लिहिस लहसुन। यतनी चापटर मेहरारू बाय। अब हम जान गयन बहिनी, ई दे ना हमका लहसुन। अच्छा ठीक बा फिर जीजी, अब हम चलत हई। अरे बैठा चटकीला बहिनी कुछ देर, का भागी है? का बैठी जीजी, जाई घरे देखी कुछ काम धाम कैली। हाँ काकी सही बात बा, अबहीं दुइ चार घरे और मांगे जाए के होए। हाँ? तू काव कहे चाहती है दुलहिन? हम मांगती नहीं होई? मांगत रही थी हम सबके घरे घरे, हाँ? नाही चाची, हम ई नाय कहत हई। अब नाय मिला बा तो मंगबे करबू केहू ना केहू घरे ना, ई कहत हई हम। केहू ना केहू घरे मंगबे करबू, मंगनी आदतिया हइये बा तोहार। जात हई जीजी, बड़ी बोलाका पतोह बा तोहार। जब कहियो चली आवा घरी घंटा उठे बैठे के तब अलगे दिमाग लगाई लिया थिन। अरे चटकीला बहिनी, चिढ़ाती काहे है? एका बक्कई दिया जौन बक्कती हुए, हम तो नाय कुछ कहत हई। हे जीजी, हम समझत हई सब चलिया तोहरे सबके, हमका बेवकूफ ना बनावा। बहुत उल्लू बनावतिया हमका सास पतोह। अब तोहरे घरे हम अउबे न करब कहियो। हाँ, जब कुछ मिलबे न करत का करे अउबे करबू? कौनो फायदा थोड़ो बा आए, जब मिलत तो अउबो करतू। ए जीजी के पतोह, बहुत तू बोलई लागिउ। अच्छा दुल्हनिया चुप रहो, बहुत ना बोल। नहके हम आए गेन इनके घरे। जात हई, हैं? जाई और केहू खिया जाई, एकरे खिया त आज मिले ना। चला अम्मा कौनो खान गई, जान लिया हमार लहसुन बची गवा। अरे पतोहिया, तही तो बड़ी चालाकी होई गई है। हाँ? बहुत होशियार।